बा यार, कैसे यहाँ भीड़ लगी बा है। ओ छोटू, केका गिट्टी गिरा बा? तोहे लोग के नाहीं पता केका गिट्टी गिरा बा? अरे यार, यहाँ देखत ही पूरा गड़हा खनाइ गयो बा है। लागत केहू घर ओर बनावत का हमरे जमीनिया में। एक, दो, तीन, चार ठे गड्ढो खनवाइ देत गए ने सब यहाँ रे। तोहे के नाहीं पता केका गिट्टी है भाई? कौने खवी गिट्टी सरवा के जौन गिट्टी गिराए बा है? का हो रे, हमार गिट्टी है, का भवा? तोहार गिट्टी है भाई? हाँ। केसे पूछ के गिरवाए हमरे जमीन में? हमार जमीन है, तोसे का पूछे के मतलब बा ओसे? पट्टा करा रहे कि लिखाए रहे हो? पट्टा कराए लिखाए, भूधरी है हमार, अउ का? भूधरी हो भाई? तब भाई करी, कागज बा तोरे पास? कौन कागज बा जमीनी के? लइ आ जा। पहले ई सुना अचका। हाँ, हमसे बतावा। पूछे रहे गिरावत के दिया गिट्टी, और गड्ढा के है तू? के है, तोसे पूछी? भूल गया के है हम? के है बताओ का पहले। याददाश्त खोई गया बा का? याददाश्त भूल गया लगाता। लगा तो सोवा नाहीं रहा राती के। लगाता सपना देख्या का आज? हाँ, हम सपना देख के उठाए ना, तबे ना तोरे लगे आई। हमहू को है लगाता। बतावा। का बताई, बतावा। काहे गड्ढा खनवाया? गड्ढा हमरे जमीन में, हम चाहे खनवाई चाहे ना खनवाई। तू गड्ढा खनवाए है कि पटवाई दे, ई हमार जगह हवे, हमरे जगह पे कब्जा मत कर। तो बार बार कहती हम। ये हमार भूधरी हो, तोहे कह दिया बताए, हम गड्ढा खनवाउब, हमार गिट्टी भी यहीं गिरा रहे। तुरंत हटवाई ले। अब 10 ठे खनाई जाए। अब हम गोजी चले लगे हमरे तोरे घरे से। ले आवा, जा, गोजी ले आ, देखी कितना पावर बा तोरे अंदर। ना, हमरे तोरे यहाँ गोजी चले लगे। चलाई दे गोजी, जौन हो तौन देख लेबा। पहले तोसे जितना कही, काहे गड्ढा गिट्टी गिरा में जगह में? जगह हमार कह दिया कहीं। हैंड पाइप लगवाए तो फरियाद ना दिखवा, हैंड पाइप लगवाए है। हैंड पाइप लगवाए है, वो मंदिर का जगह है, वो हमार जगह है। वो मंदिर की जगह है भाई? हाँ। तब ये हमार जगह है भाई, तो नहीं पता? हाँ, था हमार जगह, तो कहा था हमार जगह है। गिराए के मराबा, लाते घुसा। वाह देखा, ऐसे मार देवा लाते घुसा। चला नेपाल से मिलत ही, निकाली देखित केका जमीन है भाई। का बहुत नेतागिरी होई गयो बा है। छोट भाई है, छोड़ दी तो, लेकिन तू जय श्री राम। नमस्कार नेपाल साहब। नमस्कार। आओ बताओ झिपीलाल। बढ़िया बा। मटरू दादा बैठे। हाँ, हाँ, बैठे, बैठे। कैसे आज ऑफिस में आइ गए? अरे का बताई साहब, हमें परेशान कइ दे हैं। का हुआ? अरे साहब, हमार जगह इन कब्जा कइ लिए हैं, देतो नहीं हैं। कहो झिपीलाल। जमीन हो तब कब्जा होबई करे ऊपर। आपस में समझ ले जा। नहीं, बड़े ताव साथ हैं कि नेपाल वाला आती, पुलिस चौकी जाती, यहाँ जाती। हम का आवा फरियाई रे, देखत है, का मार उखाड़ लेबा तू। तोरे नामे जब कुछ रहे तब ना। एको फीट बा नाहीं, कुल कब्जा कर ले, कुछ बोला नहीं, हम कहा, चलो छोट भाई हैं, दे दी नहीं जगह। लेकिन ये तो हमरे और कुल के चक्कर में पड़ गया है, हमें घर भाई भाई हैं, समझ ले जा, एक ही खून का है हम। अब का बताए ना, जब गाँव से खदेरे के चक्कर में पड़ गया है, तो मौका अच्छा फरियाई ले। अब तो जहाँ तक ना, वहाँ तक कुल जगह अपन लेबे, नहीं, 1 फीट ना देबे अब। आज का चेक कर, आज का नंबर बतावा, मटरू, अपन नंबर। रुक जाओ। लिखा, 22। 219840। गाटा संख्या आपका बतावा, 389 में बा ना? हाँ, हाँ। तो ओकर जो नक्शा ओरिजिनल हो, मन तो भाई आपके पिता लोग का न बा। अब उनके बाद आप लोग मालिक हैं। तो चले, कहिया आई ना पाई? तो आप पहले बताओ, कई बिस्सा टोटल बा, कई बिस्सा गाटा बा है? ई बिस्सा में ना हुआ। कई बीघा गाटा हवे? 10 बीघा। 10 बीघा गाटा हवे? ई गलत नंबर हवे का मतलब तब। 10 बिस्सा ही बा है, 10 बिस्सा गाटा हवे। अरे तो नक्शा गलत बताए। देखी नंबर का साहब, हम तो, अरे साहब, 396 हवे नंबर ओकर गाटा संख्या। अउ ख में बा, ग में नाई बा है। हाँ, ठीक बा, लेकिन देखत है, मा का लिखा हो। हाँ, तो फायदा ही तो बा तोरे सामने। अरे, जौन जगह ओकर किलो तो बगीचा के में जगह दिखावत है। लई ले, जौन होए, नरम गरम हमें दे दिया। अरे साहब, जबरी हम तू दलाल है का साहब? अरे, शांति से बैठो, कार्यालय में आए हो। तो दलाली वाला बात करते साहब तुमसे? उल्टा केस हम तुम पे कर देंगे। भले साहब, जो नंबर प्रॉपर नंबर निकाला, ये गलत तू नंबर निकालत है। चलिए ठीक है, हम कल आएंगे तो मतलब उनसे घूस ले आया साहब, मेरे भाई से। अरे नहीं, ऐसा कैसे बोल रहे हैं आप? पहले तू नंबर सही से निकाला साहब हमार। नंबर सही दिख रहा है। 10 बिस्सा का गाटा बा, तू निकालत है 389 नंबर। हम गलत बोल सकते हैं ना, कागज से नहीं बोल सकता। नंबरवा सही रहे चाहिए खेतवा का। ये नहीं, आप क्या बोल रहे हैं वो मायने नहीं है, जो कागज में वो है उसको हम देख के बता रहे हैं। साहब कुछ। साहब तू मिला, चला हम जाते प्रधान, पहले बोला अपने प्रधान से समझब, तब तोसे समझब। आप चाहे जहाँ जाइए, हमें क्या मान्य यही होगा, ओरिजिनल नहीं। हम सुप्रीम कोर्ट ले जाबे, टेंशन मत ला साहब। ठीक है। चाहे जहाँ ले जा। और बताओ। और ठीक बा। चलिए, ठीक है। साहब, हम तो जात हई, तू सब मिला है दोनों जने, फरियाइ ले जाया। देखिए, हम किसी से मिले नहीं है। हेलो, हाँ झुग्गीलाल, हाँ हाँ, नमस्ते नमस्ते। ये कह रहे हैं, जो हमारा बातचीत हुआ था 50-50 पार्टनरशिप का, थोड़ा आइए, बातचीत करना था आपसे। ठीक है, आइए। जय श्री राम। जय श्री राम, आप बैठिए। और बतावा का हाल? और ठीक है, जैसा आपने कहा था कि 10 बिस्सा के बदले 10 बीघा करने के लिए, वैसा हम कर दिए हैं। और जो हम कहे थे, वो कब होगा? हो जाएगा, पहले कमवा हो जाए तो हो जाए। ठीक है, भूल मत जाइए, देखिए। नहीं, नहीं। यहाँ पे आप नक्शा देख सकते हैं। ठीक है? हाँ। चलिए, ठीक है। ठीक। पैसा, आज तो पैसा ही पैसा। अरे महेश भाई, वो जो दुबई में अपना 7 स्टार फ्लैट है। ससुर के नेपाल बना है, फर्जी नेपाल सरवा दौड़ावत है चूतियन की तरह हमें। ओरिजिनल पैसा घुसखोर साला हरामखोर। चल आज मिला, पहले इनसे मिला नेपाल नाम से। साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और साहब, बताइए। जो तुम्हार नंबरवा निकाले रहे फर्जी, ला सुप्रीम कोर्ट से कागज। देखो। आप तार नौकरियो ले ले साहब। अरे ऐसे हलवा है क्या, ले लेंगे आप? हलवा जब साहब देख लो पहले। साहब, सुप्रीम कोर्ट से लेके आई हम। कितना घूस ले रहे हमरे भाई से? 10 बिस्सा के 10 बीघा बनावे के। आप ये पहले बताइए, कहाँ से बनवाए? साहब, तो फरियाद में ठप्पा मोहर सुप्रीम कोर्ट के वो मारा तो हम देख रहे हैं, वो तो हमारे पास भी नहीं है। तो हाँ साहब, हम नौकरिया ले चलो तो साहब कोर्ट में खड़ा करब हम, टेंशन मत लो तू साहब। अब ऐसा मत करिए, ऐसा मत करिए। तो काहे साहब ऐसे करे, कितना आपके पैसा मिला रहा? चलिए, जाने दीजिए, जो होगा आपको मिल जाएगा। ओए हम साहब तोसे मिला थी, टेंशन मत ले। तो नहीं, ऐसा मत करिए, रोजी रोटी का बात है। तब साहब हम से घूस लेबा, हमरे भाई से लेबा, भाई भाई में झगड़ा भिड़ा होता तू साहब। अरे तो हम कहाँ पीछे हट रहे हैं, जो होगा आप तो साहब सही करा, हमारे कागज लगे नहीं, कागज हम कोर्ट में तो पेशी करब साहब, टेंशन मत ले। अरे ऐसा मत करिए। चलो ठीक है। रोजी रोटी का बात है। सही करा कागज हमार। ठीक है, हो जाएगा। अब आओ, चलो पहले नाप के आओ वहाँ से जमीन। चलिए। साला झुग्गी लाल तो मुझे तो बर्बाद करके रख देगा। 50% चक्कर में मेरा पूरा करियर बर्बाद कर देगा इसकी तो। का साहब, और कुछ पैसा वैसा चाहिए? अरे तुम्हारा कुछ नहीं होगा, 1 इंच नहीं मिलेगा। काहे नहीं साहब? अरे तुम्हारा भाई ने ओरिजिनल बनवा लिया। ये करबा साहब अब। हम क्या कर सकते हैं भाई? 10 लाख रुपया लेबा, कहबा कि कागज ऐसे बा, वैसे बाटे, वो दिखाई दे, तू मान ले। कब दिए थे मुझे पैसा? पैसा 10 लाख रुपया भाई मारे हैं। नहीं दिए थे। चलो जाओ, अब नाप होगा नया। कैसे नाप होगा? आप देखते हैं। कल हम आएंगे प्रशासन के साथ, जाइए। चलो अच्छा, देखते हैं आप कैसे आते हैं प्रशासन के साथ, देख लेंगे और आपका प्रशासन। ठीक है।